गुस्सा चढ़त बा, कैसे तू कहत हू? कैसे अरे कहत जाए हो? दे, अरे जाए दे। अम्मा हो, कैसे बिटिया पैदा करे, बता, भौजाई के ऊपर ये हाथ उठाइए? कबो बोलत ना रहे, जात जात भौजाई, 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 कपारे चढ़ जात। तो गलत कहे तो का करब? का गलत कहे हैं? का कहे हम? बताओ, बनवा खिया के पूरा हमार जांगर खिया जाता। पता नहीं कब भगवान हमें छुट्टी देंगे। बतावे, एको दिन क्रीम पाउडर मेकअप करे के नहीं, बाल झाड़ पाउबे नहीं करी फुर्सत। का करी पाई सब जने। ए मम्मी, ये खाना दे दे। कैसन खाना हो, कई दाईं खा जात हो तू सबे? कई बार खाए है। तीन दाईं खाए, हमार लड़के भूखे स्कूल जाते, तू सब बस बैठे बैठे खात है यार। पेट है मरा नहीं जा सबके? पेट है। जैसे तोरे महतारी के पेट, वैसे तोहर सबके पेट। बुचनी बुचनी है, तब तक खाना खानी। जा अपने महतारी को खिया, खाइए। भात खाइए। भूख लगा, खा जा, अपने महतारी से बने खिया भाई। जांगर चला के यहाँ आ जाई। आ जाएंगे तो खियाबू तो ही ना। ना खियाओ, जा अपने महतारी से कहते बर्तन माजी, खाना निकाल के दे, बनावे थोड़ा खियाओ, जा यहाँ से। ना जा, हम तभी ना खाए ना जा। ए, पता नहीं कहाँ जीभ का बाहर आ गया। जाके अपने महतारी से थरिया धोआ दे, हमार लड़के होते हैं स्कूल से, सभी खाना दे, ना दे। जाते मम्मी बताओ ना, कहते मम्मी खाना ना दे। हाँ, ना दे भैया, जैसे तहार माई चुगलखोर, ऐसे तू चुगलखोर। बताओ, काली कैसन करतब सिखाए बाटे यहाँ कि अपने बेटे को ना कैसे कुछ सिखा दे बुर बुर करके। अब का मेकअप करी? राखी बने भी ना के, एक महीना पहले पूजा आवे भी दे। अब क्या अपना और एक घोड़ा लेके आए हैं इतने बड़ा के, वो से इतना इतना खाते के बनाया कर रोज। हम जब नहीं घरे, अम्मा है, नहीं बताओ तू नहीं घरे ना जाओ, बिटिया बोला नहीं, आज अम्मा से फैसला कर, पहले नहीं ना उस फैसला कर, पहले बर्तन माज, सभी खाना दे, ना दे। पहले रुकी के, इनका हम पहले देखी कहाँ रहा थी। बता, 15 दिन होइ गए नहीं आवे, अब पता नहीं कैसे कौन भतारे से टिप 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 करते। चलती यार, देखबे करब ना, इनका मन ज्यादा बढ़ गया, बस ससुर ना बतला पात है, नहीं बतलात है, वो कौने आ करे। चला, अब तार पोल खोली तो तार मन ज्यादा बढ़ गया बाटे। हेलो, नहीं यार, गर्मी बहुत पड़त, इतना गर्मी पड़त ना, 10 मिनट बिन लाइनिया देत है, 10 मिनट बिन पट्ट से काट देत है। और नाही, अब वही रहे, भले हमरे घरे में एसी लगा रहा ससुराल में, लेकिन तोहसी बतियाए के नाई पावत रहे ना। और तोहरो मोह का निकर जाए, हमसी नाई बतियाती। तीही नाते हम सोचे चलती एक आध महीना नैहरे रहबै। अरे, हमार बूढ़ा कहत रहिन कि एक महीना राखी बा, तू अबे से जाए के का करबू, आई जवन हउए। लेकिन फोन करे रहे अपने मनसेधू के लगे ना, वो कहीं जाए ही बहाने घूम टहर लेबू, तहार मनऊ लगई लगे। तब नाही बच्ची के लियाई के आई है। और भौजी हमार बा छोटकी ना, नाश्ता पानी खाना सब ना हमरे इहे, हमरे नैहरे वाले में कमी बा, मतलब बहिनी बिटिया के बोलते ना, जैसे कि भाई गलती करबा त बोलबे करिहीं, मतलब चार दिना बिन आवतिन हमार माइयो कहता, चार दिना बिन हमार बिटिया आई बाटे, का काम करई बिन आई बा। भौजाइन के मुँह हमार माई खुदई बंद करे रहत है, केहू बोलिन नाई पावत। नाई बच्ची बा, खाना उना खाए पिए, आराम से मांगत रहा हमके जो खाई ले। चला ठीक बाटे, यही बहाने कम से कम तोसी बतियाई लेई थी यार। और गर्मी लगत रहा, यहीं अमरूद के पेड़ बा ना, यहीं आई खड़ी रहे, हमके यहीं बतियाई ले। अब भौजी जी हमार रही घरा में, अब माई हमार शायद खेते में गई बा, कहाँ गई बा, माई यहाँ आई है। दा दुद्दू नंदोई से बतलाई ले दे। हेलो, नदी गाल में फोन काट देहेन है। कैसन भौजी तू हमार फोन छीन ले तू? हम केहू से बतिया, तोसे का मतलब, तोहार का जरत रहत है? काहे ना जरे? यहाँ ना कटौबू का हमार? बड़ा तोहरे नकिया ना तारे इतनी बड़ी कटवाई देबे जवन हो गई। लाज शरम तो बा ना, एकदम बेशरम हो गई हो, यहाँ तू बेशरम हो गई हो। बतावा, हम इतना बड़ाई करते हैं, हमार भौजी इतनी नीक बा, उतना बा, और वहीं लपा से करकरात कहीं चढ़ी आई है। करकरा, यहाँ तू हमार नाक कटवाबू, शरम तो बा ना, या नैहर नाक कटवावत हो। आज काउ नाक कटवाए है, काउ नाक कटवाए, तहार नकिया तो ऐसे खड़ी बा, काउ कटवाए है, बतावा तनी से। जब कटवा देबो ना, तब ना कहबो खड़ी बा ऐसे नकिया तहार। हाँ, काउ करे का तू बौरान हौ का लड़ाई आऊ हा हमसे? हम केहू से बतियाई, अपने भतारे से बतियाई। तहार बियाह दूसरे घरे होके पाका दूसरे से बतला तू। कैसे तू कह देबो हम दूसरे से बतिया, अपने मनसेधू से बतियानी है। करी क्लियर? हाँ, करे क्लियर तू। सब, सब पता? हाँ, कह लेना सब, सब दूध पानी कह दे। ई भाई हमार मोबाइल काहे छूबू? तो नंबरवा कैसे निकाला? एक बात सुन लू, भौजाई हो ना तो भौजाई हो तो अपने हद में रहा। ना, ये तो हमारे हद में रहत है। ज्यादा हमसे रोब जिन झारा करा, बताई देती है। काहे ना झारी? यहाँ एकदम बेशरम उड़त है, उड़न तू बेशरम हो जा, तार भाई भौजाई बेशरम हो जाए। हाँ भाई, खवाई करू तू। हाँ, वो जाए कपड़ा पटीदारन के बनाऊ, हमें काबू ना, हम जाए मोह नोच ले, बताई देती है। ये माल तो एक महीना पहले ही हुआ है, बतला भी दे। उहा तोहरे कल लाते ही बाटे, जौन एक महीना पहले चली आए, बने दे पटना, उहा तोहरे कल लाते ही अपने के घोड़ा पे आए हम, बछड़ा के। ए, देखा, खबरदार से हमरे बेटवा घोड़ा बनाओ, समझू ना? पैदा किया हो, चटना हुई, घोड़ा बनाओ, चाहे घोड़ी बनाओ, हमरा बेटवा का बुझी। एक खौदी खाता कुल मिला। एक खौदी खातिया, का कमाई खातिया? ना, जो बने खिया, जो करना का करे, हम बनाई खिया। खियाती। हाँ, खियावा, भौजाई हो, खियावा, भौजाई के था बिना आवत ही, बनवाई खियावा बिना आवत ही। बनाई दे, ताला मार दे, मार लड़के नहीं खिया दे, लेकिन तोका और तोर लड़की ना खियाऊ। तोहार ये कर्तव्य है ना, ननद के मुँह देखे बिन झनकबो, तोहरे दुआरे कभऊ आइब ना हम। अरे, ऐसा ननद के कोनो काम ही नहीं बा। हाँ, तोहार कवन काम बा? जैसे तू हमरे संगे करत हो, वैसे तोहार भौजी तोहर संगे करत ना, का करबो? हाँ, हाँ। तोहार माई जैसे हमें जान न दइहे, बुला नहीं छुट्टू सार के अपने की यहाँ। अबे बोलू जी, समझ लो, जवन तोहार पोलिया ना कुल खोल देबई। कौन हमार पोल बाटे? हाँ। चढ़ के हमरे पोल पे खोल दा। कुकुरे। अबे हम अपने ससुरे बखान गई, माँ छोटकी भौजी बहुत नीक बा। छोटकी भौजी इतनी हरजाई बा, हम जनता ही आई हैं। बखाने के स्कूल होत है? हाँ। लग गई हम करिया। तोरे मुँह हम करिखा लग जाए रे। नहीं, देखा भाई कितना लगा करिखा। भसर भसर कई के अबे बतावा कितना दिन राखी बा, एको महीना नाई ना। भाई आ रहा, भाई फोन कई के, नहीं, अबे एको महीना राखी, अब एको महीना राखी नाई ना। भाई आ रहा, चल सही बहनी से राखी बनवाई, लेकिन भाई कान भरत भरत ना भगाई दियस भाई के। भाई का कर तू जान ना कैसे ना मारी तो छोड़ चला गया। हमार भाई हमें जानत कितनी अच्छी है हम। हाँ, तोहरे साहब से कुछ होए वाला ना का कर तू तो कुल पता बा। का पता बा? का पता बा? अब भाई चल तू नाई। 10 ठे बॉयफ्रेंड रखे हैं का? अब भाई माइस कहित ना, अब भाई माइस कहित तब तोहार पता लगवाई हम। जा कह दे। जितना तू बड़बड़ा तो चलत मर घर से निकाल दे। कैसी बतला तू बताओ सब। आजकल ननद के जाना तू नहीं भाई, पुनुकी पकड़ के मारे लगा बीच के, समझ लो। मतलब तू हमें नंदोई के ड्रम में भर दो बेटे करे? पहले ही हमें तू ऐसन करा, तोहार सोच गंदा बा, हमार सोच ना अच्छा बा। आऊ है। हाँ, हाँ, अगर हमार नंदोई होते का करे फोन तू जाबू ना जाबू ऐसे? ना जाबे। अब है ना मत उठा के मार दे, समझ लू। जब हम अपने सास जेठानी नहीं बा, तू का हो हमरे आगे? हाँ, हम खुदी भाई है नहीं हर हल्ला ले चल, चलो, हमेशा चल, चल, का करे रहबू? जौन दिन भैया भौजाई छोड़ देंगे ना, जाओ रोड पे भीख मांगे, नीलू खो। अरे जा तू, तोरे से भौजाई के आग लगा दी, बर जाए, खड़े। आई हैं। कड़ा शर्म नहीं तोरे मुँहे लागा बेकार सुअरिया। हाँ, ऐसे ननद होत ने छोड़ के चली जाती घर कहिए। आई हैं नहीं है चोचला चलावे। चला गए अपने माई से बता ना, बताओ तू कहीं हमार का जाए, तोरे माइयो का बेनिफिट ने। बोला नहीं बिटिया के एक महीना पहले, और बतावा अच्छा करे हम देख ले इनका कुल बात सुन। अगर सब ननद के दुनिया हमको कह दे तब हमें ननदोई का होए? उनका फोन के पहले बतावे पड़े हमें। का बताए है, संडास बनवाता आज तुमके पानी भर दे, तब अरे संडास छोड़ा पहले, जैसे संडास के टेंशन बा वैसे तोरे बिटिया के हमें टेंशन बा। माँ बिटिया का कैले है तब से? कहो अम्मा, ई बताओ का करे बिट्टी के एक महीना पहले बुलाए लू? का भा एक महीना पहले बुला लिए थे? हमें तो ना जाए दे तू। काहे? कुल बात छोड़ा, उनका करतूत सुना। ओ उनकर बियाह जब कइ दिए दूसरे घरे, तो का जरूरी दूसरे लड़के से बतलाए? ऐसन होइ नाहीं सकत, दूसरे बतलइहैं। अरे हम पूरा उनकर बतिये सुने हैं। का सुनो? कि नैहरे मांगे ही तोहसे रोज बतलाबै, उहे से हमें गुस्सा ही लाग बा। अपने बिटिया के हियां से भगा देने तो हम लाता कहीं मार के निकालब घरे से। अरे ऐसन बात, माँ बिटिया ऐसन नाहीं होइ सकत बिटिया। अरे कैसे नाहीं होइ सकत? जब नहीं तू उनका करतूत जान जाबू ना, वो दिन तू छोड़ देबू। बिटिया हमार आग लग जाए। बेटवा तो आज हमार 4 दिन में देख तो का भगाई दे हुए, ऐसे हल्ला कई के। बिटियो आई गो तो कैसे हल्ला कई के तब भगाबो? बेटवा तो हर जान घर नहीं के करतूतवा। तू जान जाबो, तू न बोलबू बिटिया कबो। का ऐसा, जान जाबो? ऐसा ना, ना आग लग जाए। हमें खुदे यही देखे, कल दिन चलती माई से बताओ जो हम डांटे उठे, तो अब रुक रहा, आइए ना, तो उनका नंबर तो चेक कराओ, अगर नंदोई फोन लगाओ, देखी के बोलत है। ना? ठीक बा। ता बिटिया इससे बटबे की, और उनका बेटा हुआ है तो घोड़ा से बताओ, अम्मा ओकर पढ़े लिखे के उम्र बाटे, कल जाए का ही नहीं है, खाना मांगे, ओकर खानो ना दिए। काहे तो खानो ना देबो? का करी दे, इतना तीन तीन चार चार दिन खाइए, हमारे बेटा बिटिया बिना खाना पीने खाए स्कूले जात हैं। ये बतावा, इतना सरबत कमात हम आई है, दिन में भैंसा भर हम ना खाते थे। तू बताओ, हमरे नाती खाना नाई देबू? ठीक बा, ओके दे देब, लेकिन तोरे बिटिया के बोल ना, ओका को खाना न देबो का। ऐसे ना तो आग लग जाए, बर बुताई जाए। अरे भैया, तू का इतना पकड़ पकड़ करत हो, जा यहाँ से। जा पहले अपने बिटिया के करतूत सुना, जा। तू का पूछबो, हम जाके खुद अपने बिटिया से पूछ लेते हैं। हाँ, तो बूढ़ा तू सब पढ़े लिखे है ना, अनपढ़ हो का, उ झूठ पूरा बोल दे, तू मान लेबू का? चला अनपढ़ बनेंगे, हम है ना पीछा पीछा। बतावा, कबहू ना सोचे रहे कि हमार भौजाई हमें ऐसन कहे। हमरे दुई भौजाई रही, बड़की भौजाई हमार कबहू कुछ ना के, छोटकी भौजाई हमार इतना बुलबुल साफ निकल जाए ना, हम कबहू सोचे ना रहे। ऐसन ऐसन बात बोलत है ने। का भा बिट्टी? काहे रोवत है? हम ना, हम राम नाम चली जाओ। काहे रोवत है? हमें भौजाई दे। अरे का किहे रहू है? अब हम केहू से बतियाई ना फोने में, हम फोने में बतियात रहे, आई कहती तू के कैसी बतियात हऊ, अपन भतार छोड़ के आई हऊ, ये दूसरे से बतियात हऊ, कौने यारे दोस्ते से बतियात हऊ। माई हमें जौन जौन बोली बोली ना, हमरे करेजा में एकदम चुभा था। अरे तो का करे दूसरे से बतलात रहू है? जो तोहार आदमी है तो अपने आदमी बतला, का करे दूसरे से बतलात कौन सबूत बा माई, हम दूसरे से बतियात रहे, अपने आदमी से बतियात रहे? ये बात तो बोलत, हमार खून खौल जाता, समझ लू। अरे तो उहे तो हमसे कहत है कि जा तोहार बिटिया दूसरे से जा बतलात देखा था। हाँ, अब तोहार पतोह आई, हम ना जौन पतोह के ओका मनबू, इतना दिन से अपने बिटिया के रख रहो, अपने बिटिया के ना जानते हो, हमार बिटिया कैसन बा। अरे तो शांत रहा, माथे ये पतोह जनते हो कैसन भौजाई होत ही। अब हमें जौन कहीं चलो ठीक बा, ननद भौजाई में हो जात, हमरे बेटवा का दिन अरे घोड़ा से लिया के कहीं धरे हो, पढ़े लिखे के समय बाटे, के लिए कि ये चली आई हो। अब हमार लड़के ननियौरे आए नहीं सकत इनके के नाते। अरे काहे नहीं आए? हमसे बताए ना, हम चार बार सुनाए हैं, हम कल जाके मैं नाते खाना दे दूँ है। कसम से माई विश्वास करे ना, भौजी कितना हम मानत रहे, छोटकी भौजी के ना कबो अपने घरे शिकायत ना कि सबसे हम इतना भाई भाई के हमार छोटकी भौजी, हमार छोटकी भौजी, लेकिन छोटकी भौजी आज हमार मुँह नोच ली। अरे तू शांत रह, जा, कहा नहीं, मन नाक कटावे, मुँह में करिखा लगावे आई हो। हम इतने गंदे हो गए, हम ऐसे से कहा था। का बताई है, हम तो दोपहर के लम्बा रहे, आए रहे यहाँ ही है, अब तुझसे का लड़त भिड़त जाऊ, कैसे का बताई है। माई, हम घरे अब न रहब, हम चली जाब अपने नमक रोटी खाब, अब अपने ससुरे रहब। ये हरदम देख के मैं जरत या इनने। तो तोहार देख के के बुताई जाए? देख लो माई, आई गई नहीं है, अब हम फिर चली जाबे। तू का हमें देख के जरा, तू का लड़त रहा तू हरदम? का ता ले आई तोर माई झुल्ली चुराई क्या? हमने माई झुल्ली ना चुरा, चुरा लेबो दिन। हाँ? तू जैसे कुकुर याऊ ना, ऐसे लड़त यही ना बतावा, ई पता नहीं कहाँ से बहे तू रही हो कि महतारी लिए अपने भाई गले में डाल दे। पता नहीं कैसे पैदा कर रही, का खाई के। देख ल माई, अब ई समझ ल, जब ते तोसी बात सकत है, तो हमसे कैसे नहीं बात सकती? हमने जौन जौन बात बोली तू जानत हो, तोहार पतोह हमेशा सच्चाई साथ देत है, जानते ही हो। तब बतावा, अगर ये गलत करनी तो हम बोल नहीं सकी। हाँ, ये सच्चाई साथ देता हूँ कि बेटी ये गलत बने तो ये सच्चाई साथ देती है। का हम गलत बने, क्यों हम गलत तो हमरे आँखी सामने से चले जाओ, नहीं तो हम ही चली जा, बता देते, याद मत ना ये दोबारा आई ना। कुछ का हम गलत बने, का गलत बने तुम? तू बोलबू ज्यादा हमसे? का बने गलत? तू हमसे ना बोला, हमें कहती ना हमार नाक कटाई देबू। एत काव किहे रहू है, जोन काहे से? हाँ, तो अम्मा ये पूछे का, मतलब का कहे हमें? तू बोलबू यहीं से? रात हम टिकट कटाई ना, हम अपने भैया के लगे चली जात है। अम्मा, एक हाथ दूसरे से बतलाते हैं। अब देखा ज्यादा कहा थी माई, यहीं मुँह बंद करा दूँ अभी। अम्मा, लेकिन ना, अम्मा, इनका पूछ देब हम। देखा, शांत करा, मोबाइल हमें देवाओ, अब हम इनका नंबर निकालते हैं, कैसी बतलाती है? अन्हनिया मन बढ़ाई। कहा थी यही भौजी, तू ज्यादा बोलत हो। अम्मा, अरे, जा, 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 अबे, हमार गुस्सा चढ़, तू कैसे तू कहा तू? कैसे कहा तू? अरे, जा रे। अम्मा हो, कैसे बिटिया पैदा करे हो, बता, भौजाई के ऊपर ये हाथ उठाइए। अब बोलत ना रे, जात, जात, भौजाई, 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 कपारे चढ़ जात। गलत के का करे? का गलत कहे हैं? का कहे हम? अगर हम केहू से बतियाते हो, गलत करत, हम अपना करते, तोहार का जाती है? नकिया के गल कटे, हमार कटे, तोहार कटे। हाँ, नकिया के बड़ा नकिया नहीं, हम बने काहे हो ना? हाँ, जब हम कर सकते क्या कुल जानी था? अरे, चुप रह जा तू बहिनी। बहतू तू, अब बहतू तो हम मारे बहतू है रे। चले हट। हाँ, कहा थे मैं समझा लूँ का तो है। आज का आज वहाँ पर पेट्रोल ले चलिए, तू बाहर जा, ना कब हम। आई, ऐसे छछुन्नर ननद के काम ही ना जा। हाँ, ताई छछुन्नर, तोर माई छछुन्नर रे। ये भगवान। अरे तोर माई छछुन्नर। हाँ, ए माई, अपने जैसे हमरा महतारिया पहले देखा, माँ महतारी सुनत खाली माई माई करत है। एक तो आकर के समझावत ना, ने कहीं ऐसे कहत है। तो तई गलत करबे, तो अपने अम्मा बोलिए। अरे शांत रह जितना तू हऊ ना, बन लखो, ना तहार दो दिन में उड़वा उड़वा दे ना, कहे कर हम। ले, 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 ले। अम्मा देख लू अपने बिटिया कर तू, मोबाइल छोड़ गए होते ना, मैं हमको पोलियो खोली था। ये बात रख मोबाइल। ये अम्मा अच्छा छोड़ दी, अब तो हम उनको कुछ प्रूफ दिखाते। नंबरवा कवन रहा? ऐसे तो मैंने मोबाइल पे रहे ना, इनका जान रहे कुछ बतला तो नहीं, मैं रिकॉर्डिंग चालू कर दे रहे। ला सुना तू। अरे बाप रे बाप, कहा थी ना तोरे बारे बिटिया, हमार बिटिया ही हमार नाक कटावत है ने। हाँ, तो उन्हें सिखात रही कि अम्मा ही हमें ऐसे बोली, ने का कहीं ना बोली अम्मा, हमार नाक कट गया, इतना बना ली, जब कुल बेकार में चला जाए। चला, अब हम उनसे पूछब। चला, हम उनसे हम पूछब ना। उहे जा हम कह देत, का फिर माई यहीं जैसे सुसुक्का गाल के रोऊ। चला, हाँ, पूछा, अब तो हम सुन लिए ना। चला, देखी। चल, एकदम मेन पॉइंट पे मोबाइल छोड़ गई है, ऐसे ही कर खुला, इनकर भैया लगी भेजा। अरे, हम तो अपन मोबाइलिया वहीं भूल गए, चुड़ैलिया वहीं बैठो बा। ई माई के तभी नहीं ना नंबर लगावत हैं। ई है ना मता लग। माई, वही हमार मोबाइल छूटी रही। सही है क्या? हाँ, है, लगता ही है। हमार मोबाइल दे दे। काहे देई? माई, हमरे मोबाइल पे इनकर कौनो हक नाहीं, हमार मोबाइल देवाई दे। हमरे घरे तार हक नाहीं बा। हम जान देता हक नाहीं इनके मोबाइल पर, बाकी जितना तू कांड केहू है ना, कुल हम जान गए, जान गए। आ तू ऐसे करा बिटिया। कौन कांड किहे है? सुनाई? अब जब हम कुल सुने हैं ना। सुनो, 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 चालू, चालू बा। ये ऐसे जौन किहे हऊ ना, तू चली जा अपने घरे। सुअरिया कुल माई के बताई। जब तू सुधर जाओ, पहिले के नाई हो जाओ, तब हमरे लगे आओ, नहीं तो अब आओ जिन। नहीं, अगर तू सुधर जात हो तब रहा, राखी बहन के जाओ, अगर न सुधरबू तब जा। माई, गलती होई गई ना, अब हम ना बतियाबे। अब वो बोलत है तो ओका तो नोच लो, ओका तो मारे उड़ी गयो। अब जान बगैर साबुत को बोलत नाहीं है। माई, गलती होई, हम ना बतियाब, माफ कइ दे। ओसे गलती माना। पहले नंबर डिलीट करा। उनसे हमसे कौनो मतलब नाहीं बा, उन्होंने कुछ नाहीं समझी था अपन। मेन तो घर में मलकिन तो वो हो गया। जब तक तू आओ, तब तक हम आई जाब, इनकर मलकिन चले हम। अम्मा रहा दे, खुशी से ना बोले चाहे जिन बोले। चल अच्छा ठीक बा, अब आज से गलती करू जिन काम। चल ठीक, अम्मा खाना वाना निकाली। जा, जा दे दो ननका बुलाई के। ज्यादा समझाए रहे ना कि हमरे कियन गलती न चले। माई रे, हम मौजी के भैया रहन ना, वो नहीं सार लागत है, नहीं बतिया, कबहू काल बतियाते हैं, इतना उल्टा सीधा थोड़न बतियाई थे। अरे सार हो चाहे बहनो, आज का केगो पर विश्वास रहत है? देख तो नाहीं, कौनो है भतीजे संगे बियाह कर लेते, कौनो भाई संगे कर लेते, कौनो माई, हमार बियाह होई गयो बाबा, हमरे पर शक करत हू का? शक नाहीं करत है, उन्होंने ऐसे कुछ किए हैं, तो वह मौलिया देखे, तब हम जानते, तू से कैसे करबू तब? तो तुझसे बतलात है वो है, और आज भी कबो बतलाओ जिन, चला। ठीक बा, चला आवत है। चला। आवत है माई, जा। चल। हमें फिर बतलाए, देखो, कब परेशान हो का?